या देखो मरी काटे के, है तबहिने से किताब लिहे बैठा है मरी कटऊ। ई नाई भाई कि तनी भर कुछ पढ़े लिखे। हम नहीं पढ़ी तो ये बड़बड़ात ही वही मियाँ। नहीं पढ़े दियो, हाँ। देखे थे सबके लड़के से पढ़े लिखे में खूब तेज हो, मरी कटऊ, तू कब पढ़बो, कहा करबो तू, हाँ? सवेरे से किताब लिए बैठा है ना, पढ़ते तो याद करी तो। 2-2.5 महीना बचा है तोरे इम्तिहाने के मरी कटऊ, इम्तिहानों में का लिख देबे अगर पढ़ियो लिखियो ना? मास्टर साहब कहिन कि अगर याद कइके ना आया तो तोहार पिठासा मजबूत कर देबे, हाँ। वही लिए तो पढ़ी तो। कतरा देर से हम बैठे हैं, अतरा चाउर हम बीन डारा। हैं? अब ऐसे देखी थे मरी कटऊ, पता नहीं का करत हैं, पन्ने पन्ना पलटत हैं खाली। कुछ याद हो किहो? हैं? याद किहो कुछ? ऐसे थोड़ा सतह में गए ना हम। सतह में आन अब की। ओ मरी कटऊ, तोहरे स्कूल पहुँचब, हाँ, और जतने मास्टर और मास्टराइन ही सबसे कहबे, कह देबे, "मरी काटा किताब नहीं उठावत है, खाली गुल्ली डंडा खेलत है कि तो गाँव में इधर उधर जाते अनुवाद करते है।" सब तोहर कुछ बाकी नहीं रखब, सब कहा। पढ़ लेते हैं, इना का नहीं पढ़ लेते, और का पढ़ लेते, हम कहीं तो पढ़ लेते अम्मा। तू खूब हमार जीव जा रहे हो भैया, खूब जीव जा रहे हो। हाँ, बताओ, बताओ, का पढ़त हो तू? तनी तनी कहूँ ऐसे दिक्कत होती, बाकी हम सब पढ़ लेते हैं, और का? ए छिनकर, ये का जान लो, यह बहाय परात मारा बब्बे तोरे मुँह पर। कि तो जौन जौन कही थे, तौन करो। हम कहते सुनाओ हमका। सुनाई अम्मा, तू का सुनाई? तो सुनाओ मरी कटऊ, अतनी देर से का करत हो बताओ? सुनाओ। पगनु पुरय पहुँची कर कुंजन मंजू बनी मलमाल हिये। बहुत बढ़िया लिखा है, देखो। पगनु पुर पहुँची कर कंजनी मंजू बनी मणिमाल हिये। नव नील कलेवर पीत झगा झलकै पुलकै नृप गोद लिये। और बिंदु सो आनन रूप मकरंद आनंदित लोचन भृंग पिए। मन में न बसे अस बालक जो तुलसी जग में फल कौन जिए। हाँ, अब हमका लागत है कि तू पढ़े लागे हो। आगे सुनो, आगे सुनो। वर दंत की पंगत कुंद कली अधर अधर पल्लव खोलन की। और चपला चमकै घन बीच जगै छवि मोतिन माल अमोलन की। हाँ, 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 हाँ। घुंघरारी लटै लटकै मुख ऊपर कुंडल लोल कपोलन की। न्यौछावर प्राण करै तुलसी बलि जाऊँ ललाई न बोलन की। बहुत बढ़िया याद किए ना, का जान लियो, हाँ। बहुत ही नीक है। ऐसे याद कीन करो, ऐसे रटी हो तब्बे तो आई। बताओ, कतरा नीक पढ़त हो। या देखो, या देखो, या उनका भगवान है, भगवान के तो महतारी लोग ही हैं, भगवान खेलत है, महतारी लोग देखत ही। अच्छा, एक बात बताओ अम्मा, एक बात बताओ, भगवान नानक के रहे तो का जैसे हम अपने सब कह के लड़के अनुवाद करता है, वैसे करते रहे? अनुवाद काहे नहीं करते? भगवान खूब अनुवाद कीन्ही। अच्छा, ये क्या मतलब भगवानो अनुवादी रहे यार? कन्हैया जी कतरा अनुवादी रहे, अनुवाद करते हैं, लेकिन वो भैया बाद में वो खूब नीक से पढ़िन लिखिन और पढ़ लिख के वो खूब नाव किहिन भैया। हाँ, तो तुहूँ पढ़े में मन लगाओ। अनुवाद है, खेले के समय राखो, घंटा आध घंटा कहूँ खेल लियो, बाकी समय में पढ़े में मन लगाओ। अपने आपन कार बाजार आपन बनावे चुनावे में बाझो भैया, नहीं बड़ी बेइज्जती होई गाँव में, सबके लड़कन के ऐसे बियाह गौन होइ जाई और तू ऐसे परे रहबो और जिंदगी भर हमका कह के खवावे परी मरी कटऊ। पढ़ा लिखा मन लगा दिया ना, बियाह हमार नया हो तो बियाह को आई जाए बढ़िया। ओ मरी कटऊ, महतारी बाप के जीव नहीं जराइन भगवान, जस तू जरावत हो। नीक नीक पढ़ो बस। अब 10वाँ पास करब, तैसे हमका पैसा दे दियो, घी वाला पैसा जतरा धरे हो, बढ़िया मोबाइल लेबे, एका जान लियो। हाँ, उ तोहरे मेहरारू खातिर धरे हन, हमका कौनो चीज बस्तर बनवाए देबे कि तू का देबे मरी कटऊ मोबाइल खरीदे? यह देखो, अबहिन से विचार तोहार है मोबाइल खरीद के बर्बाद होबे हवा तू। सबका देखी था छोट छोट लड़के गाँव के मोबाइल चलावत है, हमरे लगे एको मोबाइल नहीं कही था। मोबाइल में तोहार जीव लागे। नहीं, नहीं, पढ़ो पहले, पास तो हो, पास तो हो, जौन हमका करे के होई, तौन हम करबे। पढ़ी तो है। हाँ। मरी कटऊ नहीं के किताब नहीं देखते हैं, पढ़ते नहीं है, ये मोबाइल खरीदत है। जतरा घिउ के पैसा धरे हो, पक्का का जान लो, मोबाइल लेबे। हम पढ़ी था, हम याद करी था। तू जाओ अपन काम करो, जा हम याद करी था। हाँ, नीक नीक पढ़ो। हम जाई थे तई और काम धंधा है, तो उनके लिए एक कौनो मेर बीन लिहे न, जाई थे। अरे राम हो। खिलावन भाई, ओ खिलावन भाई। या हो। का भैया? का बात? वाह रे खिलावन, वाह। का बात भैया? आय। एक बात बताओ, काल कस मामला होइगा रहा? अरे काल का मामला, काल का मामला ना पूछो भैया। का, कोनो बात रही का? हम गए रहा खेते, वाह, कोहा क्यारी बनावत रहन। अच्छा। और कोहा क्यारी बनावत रहन भैया, और ओकरे बाद में बैठ गए तो सुताए लागेन। हाँ, हाँ, हाँ। पता नहीं कहाँ से दुई कौआ उड़ते उड़त लड़ते लड़त आए, और एक ठो हमरे बैठा नहीं खोपड़िया पर हमरे, ऐसे मुड़वा पर ऐसे पखनवा मार के चला गा। कौआ ना आए? तोरे घर के पुरखा है। हाँ, तुका खेतों में नाहीं बैठे दी। हमरे मन मा शंका भा, तो नाहीं बर्दाश्त भा, आयन भौजाई से तोहरे हम कहूँ नाव लइ लिहन। अरे, तू कहाँ छुपावे वाले दादा? कोनो बात आज तक छुपाए होए भौजाई से? अरे, नाहीं। भौजाई बताइ दिहन, तोरे भौजाई तोहरे का किहिन, चैतराम पूत के सामने यह का कहूँ कहि डारी। फिर का भा? और चैतराम पूत का किहिन, पूरे गाँव मा जाए जाए घर घर बताइन, कहिन खेलावन दादा मरि गए। अरे हँसौ ना फर्जी, हँसौ ना। ई तो बहुत बढ़िया बात बताओ तू। उनके तो ऊ हाल करबे हम, हाँ, कि जिंदगी मा कोई बात न करिहै वो। पूरे गाँव मा जाए के ऊ कहिस कि खेलावन निपट गए। वही निकरे है, घर घर जाए के कहिन और नीक चीज कौनो बतावे हुआ तो ना बतौते। भौजाई कौन जरूरत रहा चैतराम के लड़के के बतावे? हम उनसे कहा, तू कही भैया को जाओ कहो। कहे, नाहीं, हम उनसे नाहीं कहा रहा, लेकिन बड़की बच्ची का और छोटकी बच्ची का फोन मिलाए कहा रहा। हम कहा, काहे कहू रहा? तोहार नाव खेलावन और तोरे साथे खेल कै लिहिन चैतराम पूत। वाह! हमरे मुहारे पर मनइन के भीड़ लागे लाग। हाँ, भीड़ लागे लाग मनइन के। जे देखो ते आवा, आनन फानन मा भौजाई से तोहरे कहे लाग, दादा, असल मामला अब्बे हम सुना। वह कहिन, कवन मरी काटा कहिस? तब वह बताइन, चैतराम पूत कहिन। एक हमें पछड़ गया, हम ना आए पाएन दादा, नहीं काल आए के हम देखी। पुरान चलन चली आई है गाँव मा, कौआ अगर मूड़े बैठ जाए तो अपशकुन मानत है, अपशकुन मानत है। रिश्तेदारी मा इधर उधर फोन मिलाए जाए, रिश्तेदार सब घबराए जाए। वही घबराहट मा बिटिया हमरे चल दिहिन। ई तो कहो गनीमत भा, 10 मिनट बाद मा हम फोन करावा है जबरदस्ती। हम कहा फोन करो और बताओ बिटियन से। बिटिया जब हमसे बतुआए लिहिन ही, तब जाए के उनका सबका संतोष भवा है। वाह रे खेलावन भाई है, तू जिंदे बैठा हो, मनई तुका मरा जान के तुका देखे है। इस बड़ी भाग से ई दिन आवत है, बहुत बहुत भागशाली हो तू। तोहरे भौजाई कीन करा है, और जौन रही, थोड़ा बहुत कसर रहि गए रहा, वह का भैया हमरे चैतराम पूत, चैतराम पूत निपटाए दिहिन। तोरे साथे बड़ा अनीत हुई का, या तो तू सही सही मर जातो तो छुट्टी पउतो। हाँ, कम से कम जियावा रहा, तेका आई डार ना हो। जे देखो, अरे भैया का भवा, खेलावन भैया का भवा, अरे दादा कलिहा नीक ही नीक रहे, कलिहा बरहवा बनावत रहे, कलिहा केरिया बनावत रहे, कलिहा खेतवा में देखा रहा। हाँ, तो मनई घबराने होइहैं गाँव के कि दादा गाँव के एक मनई कम होइगा। अरे दादा, जस मनई तस बात, जय मेर मुँह तय मेर बतकही। अरे हम सुनत सुनत तंग होइ गएन, द्वारा भगाए दिहन है कई जन का, हम कहा जा हुआ चैतराम पूते कहे में पड़ि जाओ। हाँ, और तोहरे भौजाई का, तोहरे भौजाई का गच कर डारा हम। हम कहा तू यही करती हो? का करे तू भौजाई के बोलत हो? हाँ, एमा भौजाई गलती नहीं है, गलती तो तोहार है। तू अतनी बड़ी बात का कबो अपने पेट में नहीं धै पाओ, कुल भौजाई कहा तो। अस ना करो कि चार जन का द्वारा भगा चुके हैं, पचे में तोहार नंबर आई जाए। तू का भगावा नहीं चाहित है? हाँ, शाम को जाओ, हमार तबीयत नहीं ठीक है, ज्यादा देर ठाड़ होइ ना पाई। मारे घबराहट के तोरे बुखार दे ली। जाओ पड़ो जाए। भौजाई से कहो है, करू तेल गरमावे और ठोके तोरे खोपड़ी। अरे जाओ, जाओ, हैं? जाओ।